अरे अम्मा, देखत बाटी कितना कुल सामान लाद फान के लेके आया बाटी, मने भैया पैसा ऐसे तो खर्चा होत बाटे। और छठ पूजा रहे कहत बाटी, छठ पूजा रह पइहैं, जौन मारे उतान के चिल्लात बाटी गउँवा भरे में यहाँ कि हम छठ पूजा रहबे, हम छठ पूजा रहबे। अरे कहो मोटका, जाए के पहले एको चक्कर हमसे पूछबो किहू कि अम्मा हो छठ पूजा रहित बाटे, जाए कहीं बाजार जारी से सामान वामान लेके चली आई हम? काहे नहीं पूछी एको चक्कर? और इतना कुल्ले सामान लेके चली आई बाटू, तुम्हें पता बाटे छठ पूजा में का का होत है, कैसे मनाई जात है छठ पूजा, छठ पूजा में करे का होत है, कौन मेर रह जात है? अरे अम्मा, तुम्हें बताई नहीं, लेकिन तो अब उन्हें पता चली ना कि छठ पूजा में का का होत है, कैसे मनाई जात है, तो इनका चुरकी तो वैसे खड़ा हो जाई, मानो और चाहे ना मानो केहू। अपने हिंदू धर्म में सबसे कठिन, सबसे कठिन उपवास छठ पूजा होत है और सबसे प्यारा त्योहार छठ पूजा होत है। जान पाए हो? अरे हो लियो, हम बोलित नहीं बाटे, तब से ये लोग एकदम से मूड़े चढ़ा जात बाटे। अरे हमें पता बा बहिनी, ए ननदो, हमें पता बाटे कि सबसे कठिन उपवास छठ पूजा कहिया व्रत होत है। एका हमें पता, एका बताओ जरूरत नहीं बाटे। और हम इहो जानित है कि इतना धूमधाम से अपने उत्तर प्रदेश और बिहार में यहाँ छठ पूजा मनाई जात है कि आपसे हम का बताई। एका तू भूल चुकी होबू कि दिल्ली, बम्बई, नासिक, बेंगलोर, हैदराबाद से दिवाली आवत आवत, छठ पूजा आवत आवत पूरा शहर खाली हो जात है। भैया लोग गाड़ी में ना खड़े खड़े आवत है, खाली खाली का करे खातिर? छठ पूजा मनावे खातिर। और आज हम्मे तू कहत बाटू छठ पूजा का करे रहबू, रह नहीं पैबू। अरे अम्मा, आज तू हम्मे कहत बाटू, बिहान के हमरे लड़कन बच्चन के तो रहिन नहीं देबू। धीरे धीरे आपन संस्कृति और आपन त्योहार हमही लोग तो मिटावा जात है, हमही लोग तो विलुप्त करा जात है। और शायद बात अम्मा, तुम्हें इहो नहीं पता होई कि महाभारत में सूर्यपुत्र कर्ण, कर्ण के जाना जात होई आप, कर्ण भी छठ माता जी के पूजा करत रहे, सूर्य भगवान की आराधना रहे हुए, सूर्य भगवान के पूजा करत रहे। एका आपके नहीं पता होई, लेकिन एका हम जानी थन, जान पायो? ये चीज से सूर्य भगवान के कब्बो ना आखियो कि सुबेरे उगा तो संझा कहिया ढल जात है, हर सुबह वो एक आपन नया लेके उगत है। एका जाने रहो, सूर्य को कभी ना कोई जला सकत है, ना कब्बो फूंक मारे कोई बुझा सकत है। सूर्य भगवान के पास इतनी शक्ति है, हम सूर्य के पूजा करे चलित बाटन, हमें ना रोको। अगर जो आपसे हो सके तो हमार मनोबल बढ़ाओ, लेकिन हमें रोको ना। बहुत लोग दुखियारिन का देखे ना कि 4-4, 5-5 साल शादी हुए के बाद लड़का नहीं होत है, और एक चक्कर छठी माता जी के पूजा करत है, उपवास रहत है और हो जात है लड़का। बताओ, हमरे बियाह कहिया 8-9 साल हो जात बाटे, लेकिन अबहीं आज तक का हमरे एको लड़का नहीं बाटे। यह सोच कहिया हम अब की छठ पूजा रहित बाटन कि छठ पूजा रहबे तो हो सके माता रानी हमरे ऊपर दया दृष्टि कई के एक ठो पुत्र प्रदान हमें कई दिए। और एक बात सुनो अम्मा, छठ माता है कौन? इस बारे में सबके लइके अलग-अलग बात है, अलग-अलग धारणा है। लोग कहत है कि नवरात्रि में कात्यायनी माता छठ माता है, कुछ लोग कहत है ब्रह्मा जी की मानस पुत्री छठ माता है। तो लोग के अलग-अलग सोच है, लोग अपने जो आराध्य होत है, जो देवी होती, लोग अलग-अलग तरीका से मानत है। तो छठ माता के पूजा करब बहुत बड़ा सुखद मय अनुभव है, एका आप जान लेव। तो भैया, बाबू, बहिनी, ई वीडियो आप लोग पूरा देखो, कमेंट करके बताओ वीडियो कैसा लगा, चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए। हाँ, और एक बात, आप लोग के गांव में के छठ पूजा का व्रत रहत है, कमेंट करके जरूर बतावा जाए। और जहाँ तक हो सके कोशिश करा जाए अपने घर में, परिवार में कोई ना कोई छठ माता के पूजा जरूर करे, क्योंकि ये जो त्योहार होता है ना, धीरे धीरे हमारी लोगों के बीच से ऐसे विलुप्त होता जा रहा है कि जैसे का चीज। तो भैया, आप लोग भी थोड़ा कोशिश करो कि हमारे सनातन धर्म की जो त्योहार है, जो पर्व है, जो संस्कृति है, जो कल्चर है, वो कहीं विलुप्त ना हो जाए, क्योंकि आने वाले समय में इन सब लोगों को ढेर ज्यादा उतना महत्व नहीं दे रहे हैं। यही बदे अम्मा हम छठ पूजा बाटे, अगर जो हो सके तो हमें तुम मना ना करो कि कह पाइब कि ना कह पाइब, एका ना देखो, हम काव करब, कैसे करब, एका देखो। अगर जो हमसे कौनो गलती होत बाटे या कौनो हम गलती करित बाटे तो ओका बताओ अम्मा कि ये बिट्टी एका ना एम ये करो, ऐसा ना ऐसे करो, जान पायो? हाँ अम्मा, हाँ अम्मा, जिज्जी सही कहत बाटे, जिज्जी एकदम सही कहत बाटे। मने बताओ, हम छठ पूजा नाहीं रह पाइत बाटे, घरा में केहू बाटे है तो बड़ बुजुर्ग बाटे तू, तुहे समझाई जरूरी बाटे कि ए बच्ची, छठ पूजा रहत बाटे तो एका ऐसे ना ऐसे करोगे, तो कोनो गलती होत बाटे इनसे तो ओका तुहे बतावे जरूरी बाटे, ओका तू बताओ। अरे ए बहिनी ललिका, हम तुहे काव कही, कैसे बताई हम, जब एसे ढेर जानकरिया हम में नाई है, हमसे ढेर जानकरिया मोटका जानत बाटी, तो अन्ने हम काव बताई? बताओ, जितना जितना बात मोटका बताई बाटे हम्मे, का हमें से ना एको बात हम जानत रहन? का हमें पता रहा कि छठ माता के हुए, छठ माता के पिताजी के रहा, उनका जन्म कैसे भा, का हम कुछ जानत रहे? ना, बिल्कुल नहीं। लेकिन ई कुल जाने बैठी रही मोटका। ए अम्मा, सही में हो, सही में हम भाभी गलत समझ लियन। बताओ, हम इतना कुल्ले बोल दियन कि पैसा वैसा खर्च करते हो। ए भाभी, हमें माफ कर दियो, अगर जो कौनो भूल चूक से ना हम छोट बाटी हो, हमरे मुँह से निकल गई गलती से ना, तो हमका कुल दिल पे ना रखियो। तो भाभी, एक बात बताइत बाटन, छठ पूजवा तू रहबे करबू, तो एक काम करित बाटन, हम फोन लगाए वगाए कहिया अपने नंदिया उंदिया कहिया और सबका बला वला लीत बाटे, घर परिवार वाले सब जने रहिए, नात बात दुनिया भर के, तो अपन शोर शराबा रही और मजा आई। सुबेरे के टाइम और संझा के टाइम, दो टाइम जाए के रहत है ना, नदी पे चला जी, एकदम गावत आवत एकदम मस्त से ना। अरे हाँ हो बहिनी, काहे नाहीं, काहे नाहीं बहिनी, बलाई लो, हम तो चाहते बाटी चहल पहल रहे, थोड़ा घर परिवार वाले रहे, खुशी से ना एकदम मनावा जाए त्योहार। और एक बात हम बताई बा तोहरे लोग कहिया, छठ पूजा ऐसन पूजा है, अगर जो हमें कौनो गलती तुमसे होई या कौनो चूक होई गए, तो छठ माता तुरंते तुम्हें ओकर सजा दिहैं। ये का ना सोचियो, ये हम गलती कर बाटे तो पाप के भोगीदार बन गए बाटे, ऐसा कुछ नहीं है। वह गलती के सजा छठ माता तुरंते दिहैं तुम्हें। अच्छा बहिनी, हम तो जनते हैं यार, बताओ सब भूखा रहत है, गलती वलती से ना काव काव कह देत है, काव काव खाए पी लेत है, लेकिन कौनो तकलीफ नाहीं होते केहू कहिया, सब यह सोचत है कि हम बहुत बड़े पाप के भोगीदार बन गए बाटी। लेकिन एमे ऐसा बाटे कि तू आज बताए ही बाटे, नाहीं हम जानत नाहीं रहन कि गलती करबू तुरंते सजा मिलत है ओकर। अम्मा हो, एक सामान घटा बाटे, हो सके तो ओका मंगा मंगाई दियो, हम कह देन बाटे तुमसे। दौरी चाहत रहा, दौरिया हम लावे के भूल गए, गए रहन मार्केट में मैया, हमरे यादे ना रह गए कि दौरियो लेके चले के बाटे, तो हो सके तो मंगाई दो दौरिया। ए बहिनी, एक सामान नाहीं घटा बाटे, कई सामान घटा बाटे। तहार दौरिया तो घटे बाटे, दौरिया तो ठीक बाटे, आई जाई, लेकिन तो डीजे बाजा आजा आवे सब कुछ एकदम से ना, जब छठ पूजा होई जाता है तो सब जने आ घरे दुआरे एकदम नाचे कूदे मौज मस्ती से ना, जान पाई हो, एकरे बदे हम डीजे मंगवाई बाटे और दौरियो तहार मंगवाई देबे बहिनी। अरे अम्मा, का बताई, हम तो डराई गए हैं कि जब तू कही का करत में कुल सामान वामान लेके आए बाटे, छठ पूजा का करे रहबू, रह नहीं पैबू। लेकिन तो अब तू जब कहत बाटू कि डीजे उजे लेके आई, हमार जियरा एकदम समझ ले फूल के साथ आसमान कही के बाटे कि हमरे बूढ़ा, हमरे महतारी समान हमार बूढ़ा हमें इतना सपोर्ट करत बाटी कि बहिनी हो तू छठ पूजा रहो। अरे बहिनी, का बताई तुमसे, हमें जानकारी नाहीं रहा बच्चा हमार, नाहीं तो यही मेर बोलित ना, और ई फूलमतिया बोल दी जौन में, वही नाते हम वही मैया आए कहिया बोल दिया, नाहीं तो हमें यही मेर कना समझो बहिनी, हम बोलित ना। अरे चलो अम्मा, छोड़ो, हटाओ, बोल दियो, बोल दियो, कोनो बात नहीं बाटे। डीजैया उजैया बुक कराई दियो, सुपवा मंगाई दियो, सामान वामान अपन जसो तसो अपन मोटका जी रखो के लिए, जानियो। अरे ए मोटका, अपने बहिन उन्हन के यहाँ बलाई लियो, आपन जौन बस्ती वाली बाटी, बलरामपुर वाली बाटी, सबका बलाए बलाई लियो। अब आवे सब जनी आपन और अच्छे से ना धूमधाम से मनाई ले छठ पूजा। अरे हाँ, हाँ अम्मा, फोन वोन कई जन बाटे, सब जनी अउते होइहैं। आज पहुँच जिए ओकरे बाद, तब फिर ओकरे बाद लेके चला जा दौरी उरी उठाई संझा वाला, फिर ओकरे बाद सवेरे वाला। तो हाँ भैया बाबू लोग, आपो के गाँव में क्यों ना क्यों छठ पूजा उठौते होइहैं, मनावते होइहैं, तो ओका बहुत धूमधाम से मनावल चाही। आप नाहीं मनबो, यह गोरखपुर छोड़ दो, गोरखपुर के बाद सबसे बड़ा त्योहार छठ पूजा मनाई जात है। एका समझ लिया, सबसे बड़ा त्योहार जब छठ पूजा आवे के होत है ना, तो दिल्ली, बम्बई, नासिक, लुधियाना, हैदराबाद, बेंगलोर, ये पूरा शहर सिटी खाली हो जात है, सिटी के सिटी खाली हो जात है। आपन भैया लोग नाहीं मिलिहैं तुहें जादे कइके, समझ लियो कि 95% लोग वहाँ से चला आवत है छठ पूजा मनावे खाली खाल, और हम और आप लोग खाली खाल बस देखा जात है, मनावा नाहीं जात, मनावा जाए। तो भैया बाबू बहिनी लोग, अगर जो ये वीडियो आप लोग को पसंद आया हो तो चैनल को सब्सक्राइब करें और लाइक कमेंट जरूर करें। तो आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।